अच्छा, चला, हुआँ तक छोड़े आई। नहीं भाई, तो चलते ही, हम चला जाबे। चला, ठीक है फिर। जात ही। हाँ, हाँ, ठीक है। जात ही फिर एक दाएँ, जात ही। अरे यार, बार बार एक्कै चीज रट लगाया, विदाई उदाई बिना ना रुकत है। नाही, विदाई उदाई न चाहिए मामा। हाँ। हाँ, ओकर टेंशन न ले, हम विदाई बिना ना लगत, चलते ही। का हो सत्यम भइवा, का करता? देखात ना आया, का करते ही? आवत रहे यार तोरे लगे, उहे कुकुरवा खेदेन लिहिस यार ललकवा। हैं? हाँ। कटहा बाटे, देखे ना उचार लेना। ध्यान देबे ना भाई यार। लहरो ना दे दोबारा। कीरा थोड़ी है यार, काट ले लहर ना दे, तू तो ऐसे बकता ही करता है। तू, हाँ, तू दिखाए ना दोबारा काट ले तो जाने रहा। और यार, चलते कुछ खवा पिया लगते यार। पैसा ना आए, समझे कि नहीं? हरदम खाए पिए के मुँह में बाय रहबे। अरे यार, का बताई यार, हमरे लगे एको रुपया ना है ना, नहीं तो ओका कहबे ना करी, तो ओका खुदे लिया के। भूख तो हमरो लागी है यार। हाँ, चला यार, आओ चली यार, ले हुआ 2-4 रुपया, आओ चली यार। एको रुपये ना आया है। एको रुपये ना आया ना यार। का करी जाए? कैसे होए, का कीन जाए फिर कि 2-4 रुपये जेबी में। एक काम हम बताई भी। बतावा यार। चली यार रिश्तेदारी। रिश्तेदारी में का मिले? विदाई तो मिले आवत कहीं। हाँ यार, हम तो दिमाग ही नहीं लगा। हइये ना बा तोहरे। एक बात बताई, तोहरे ज्यादा दिमाग ना है, ना हमरे दिमाग है, हैं? हाँ, तो आइडिया हम बताए भाई, समझे कि ना है? हाँ, तो चला आवा, चला जाए। हाँ, चलते हैं, चला। ऐसे चली हम? पहले पैंट वैंट यार, चला। चला, ठीक है, पैंट पहन के आवत है, आए? हाँ, चला। ठीक है, कहाँ रहबे? हम? हाँ। वहीं खड़ा है मोड़े पे। चला, ठीक है, हम आवत है। चला। तू पैसा पैसा करती है, तू पैसे पे क्यों मरती है? तू पैसे की ना चिंता कर, पैसे की लगा दूँ ढेरी, जो तू हो जाए मेरी। आई गयो? हाँ, आइए भैया। काहे इतना लेट करे लागे है? का बताई यार, ललको कुकुरो फिर अगवा बैठा रहा ने। दत्त तोरी ललके कुकुरे की। हमका लागत तू कोनो गैस छोड़त है, जौन तोहका उ चीन्ह गया है, तब यार पिछुआए रहत है। नाही यार भैया, उ जानता है, कल उ खात रहे तो उ ऐसे खड़ा रहन, ओका कौरा ना देहे है। अच्छा, तब है सही है यार। बदला लेता है, हमका लागत है। हाँ, तो देहे जा करा, देख चाही। नहीं, ओकरे ताई एक रोटी बचा के रखे ही, अब दे देब आज। हाँ, ठीक है, चल फिर। कहो, ऐसे चलबे यार, तू तो हुआं गाड़ी धोवत रहा है। तो यार, का गाड़ी थोड़ी ले चलब यार, धोई ही ओका यार, देखब कि देखे में नीक लागत है धोए के बाद की। कुछ ना यार, हम तो कहे गाड़ी से चलबे, एक तहीं देखत है, लोअर पहन के आए, बढ़िया जमाए ले हम कहे। अरे यार, हमहू चश्मा वश्मा लगाए ही, गाड़ी ओका धोए ही, हम तोरे साथे न तोका बैठा के लिया जाए भी ना। काहे बे, का बा, हम गंधात ही का? गंधाक नहीं यार, ओका हम तोरे साथे न जाब लिया के, ओका हम अकेले भी न लाए ही। अकेले भी न लाए रहा है, तो हमरो गाड़ी हो जाए, तो हमहू न बैठाओ फिर तोका। हाँ जिन बैठा है यार, लेकिन हम आपे गाड़ी न लिया चलब तोका। हाँ, चल अच्छा, तू ही चलाउबे, हम चलाउबो न करब। अच्छा, ले चलावा। ना, बिल्कुल ना, ना चलाउब ना। हम पैदल ही चलो, आओ चलो। हम पैदल ना जाब, जाते हैं। आवा, चली चला, नहीं तो भाई रुपयो न पाबू। अच्छा, चला, रुपये की बात है, चला, चलते हैं, नहीं जाए इतना हम। चला। चला। का बे? हाँ? साइकिलिया तो देखे भी न लीन है का? हाँ। दग जे हवा गरम पाए तो यार। हालत खराब होइ गई, जौन तेज घाम है, शायद नहीं के निपुर न जाए पहुँचे पहुँचे। आ यार, विदाई लेके है यार। विदाई लेके है, हालत बहुत खराब है भाई, चलत ना जाता है अब। उहे हालत तो हमरो भाई, अब का करो यार, कजान मिलिन जाए यार, 100-50 रुपये यार, मजा आई जाए। चला भाई। हाँ, पहुँच गए भाई। हालत तो खराब कर दिया भाई। हालत या जौन खराब होत है और कुछ ना खराब होत। कहते हैं मामा ने कहा। हाँ यार, बेच दिया लाग गा। नमस्ते मामा। नमस्ते, कस हो भाई ने, कैसे यार दोपहरी में चल पड़्या? वैसने घूमे टहरे आए ही यार, हमके मिल ली तनी से। नहीं, बढ़िया करे, बैठा फिर। हाँ, बैठा। ए, पानी ले आवा। तै क्या कुर्सिया हमका? अरे, काहे झगड़ा करत हो यार? कुर्सिये ना देन, सब एक ठोरे बैठ गए तो का करी? हमका थोड़ी पता रहन ओमा तीन कुर्सी है। बैठा, बैठा। आय, कुछ और ले आवे के रहन खाए ओए क्या? नहीं मामा, बस बहुत है, कोनो जरूरत नहीं, पनिये लाओ पी लिए इसी बस। हाँ, पानी नहीं आना है, सोचा स्प्राइट या। पी लेते हैं। बैठा मामी, आवा। बैठा जा। ए यार, काहे भाई झगड़ा करता, दूसर बोतल मंगवाई दी। अरे रहा जा, घामे से आवत है, पियास लाग गया, 10 घंटा ले बैठा है। हाँ, हाँ। और बतावा, सब भले यहाँ घरा? हाँ, सब भले हैं। के आई उठाए लाया है तू? चोन्हर प्रसाद। इनका यार फालतू लंठाई करता है। देबे के ना पनिया यार। लहुरा। और सब ठीक है? अबहीं पूछत हा, सब ठीक है। हमका लागत तोहरे घरे खाना वाना घट गया है, तबे भाग के आया है ननियौरे। नाही मामा, हम खाना वाना ना खाब, खाए ओए के आई हम। नाही यार, बनवाए ही खाना यार। अरे हम ना खाब यार। दुई खुराक एक्स्ट्रा ही बनवाए के रखित खाना हम। अरे हाँ, मान तो ही बना के रखा थे, लेकिन खाब ना। तब का और मंगवाई टिकिया चाउमीन? कुछ ना चाहिए हमका सबका। हम सब घूमे टहरे आए ही, बस बहुत है। और मामी भले है? हाँ, हम भले ही। और बतावा, सब का हाल चाल है एकदम, मतलब घरे ओरे के, खेत बारी के? सब ठीक ठाक, बस तू आपन सुनावा। बियाह हुआ ना आकल पाटे? बियाह एक बात जिन कर, तू सही रहत। अरे यार भाई ने यार, बियाह करबे यार, बोलौबे 4 दिन पहले से आओ, ठूस के खाब। बस ये लगता है यार। ढेर दिन होइए गए, अब कोनो बहाना जाबे करी, बियाह हुआ करा तो आई। हम जैसे आज घूमे टहरे चला आई बिना केथऊ का, वैसे चली आवा करा। अरे बिना केथऊ जाए टाइम ना लागत, अवसर ना हो तो कुछ पड़ा गिरा तो सात दाएं खर्च करे जाबे करब। एक काम कर, हम तो कहती पकौड़ी छान दे तू। नहीं, नहीं। हाँ। गर्मी यहाँ, ई सब रहा तो तेलहन चीज मजा ना आई। तो फिर यार बगैर तेलहन के पानी में का बनत, कुछ पानी में बनत है? पानी में तो कुछ ना बनत, फिर खाली पानी पिया फिर। बस बहुत है। कभी हम तो कहते चाय बनवा लिए दुई कप। ए भाई, चाय के नाम जिन ले यार, चीनी खत्म है भाई। आज दूध बिल्ली पी गया है। चला रहा है, कोनो जरूरत नहीं है। तो और का सेवा पानी करी, बतावा फिर यार। कुछ ना, तई देरी आराम कर ली, फिर चलते ही हम सब। एक आध बोतल ठंडा मंगवा लेते हैं। चुप रे, हाँ, हाँ। अरे यार, देखा, बात वो कहीं ना आए बा, ठंडा लावे के लाए देब, लेकिन भाई गर्मी में नुकसान बहुत करता है यार। रहा दे मामा, तो का साले खून अब ना। कभी अच्छा ही बताओ, ठंडा गर्मी में काहे नुकसान करी? ओका हम ना जाने, ऐसा कि तू अपने घर समझ ले, जाने तो हम मांगत रहबे ऐसे। अरे कौनो बात ना है ना यार, अरे जेका लिया आया अपने मामा खिया, नहु तो जाने हम का औकात ये है यार। तो जनवावा फिर हमका का करे क्या, हम तो बैठे यही। अरे लेकिन यार अब वह बताओ तो ठंडा नुकसान करे ना। का हो भाई ने? आय? आ यार, इतना दूरी आवत रहा, एक आध किलो मिठाई ले आए होते। उ, का बताई? का भा? मिलबे ना अब कतो। आ यार, तमाम मार्केट बतावा, बाबूगंज, पारा, इतना पड़ा थी मार्केट यार, तोहका पता ही ना यार, दुकानिन कहाँ है? मिल, पैसो ना रहन। काहे ना, दुकानिन ना रहे शायद उसकी। हाँ। हाँ। पैसो ना रहन बहरहाल। खेते ओते के तो ना आया। बस सही पकड़ा, पैदरे आवत है, खेते बाड़ी कूदत थाने। अरे सिया कतो ना आया बेटा घरे से? नाही, नाही। हमका फोन करके पता करे के पड़े लागत है। नहीं, फोन उन जिन करा, हम सब वैसने आए ही। हाँ, ना भाग के आए हुआ, पता चला हुआ बहिन हमारे परेशान होत हो। नाही, बताए के आए ही। अब हम सुना मिल ले हो, ताओ चला जाए। हाँ, चलत ही। अरे हम तो कहते ही रहा यार। नाही, चलत ही। अब का करब, अब चली घरे, काम वाम है। काम तो हमरे हियाँ है का यार, हमरे हियाँ काम नाई बा। हाँ, होए फिर चलत ही। वैसे का बात है, साइकिल के हवा ववा हमका लाता है निकल जाए। हाँ। तो वैसे का बात है, भरा वरा लेबे। अच्छा। हाँ, पैसो वैसा अब चुकी गो होई ना बे, चुक जाए। हाँ, और का। चलते फिर, हाँ? अरे यार, पैसा वैसा के बात हो तो हम दे यार। नाही, नाही, रह दे, कौनो दिक्कत ना है। हाँ। हाँ। हाँ, नाही, 2-4 हजार दे दीन जाए। चलते ही मामी, हाँ? ठीक बा, चला। अम्मी के अपने संदेश दे दे कि चली आई है एक आध दिन। ठीक है, कह देबे। चलते ही मामी। चला तू। अच्छा, चला, हुआँ तक छोड़े आई। नाही भाई, तो चलते ही हम चला जाबे। चला ठीक है फिर। जात ही। हाँ, हाँ, ठीक है। जात ही फिर एक दाएं आई, जात ही। अरे यार, बार बार एक्कै चीज रट लगाया, विदाई उदाई बिना ना रुकत है। नाही, विदाई उदाई न चाही मामा। हाँ। हाँ, ओकर टेंशन न ले, हम विदाई बिना ना लगत, चलत ही। हाँ, तो है यार, बार बार कहता चलत ही। जब आवे को फिर चला आवा करा घूमे टहरे। ठीक है, ठीक है। हाँ, जान ला दरवाजा खुला रहे। चला सारी। जात ही, जय राम। जय राम भैया, दोबारा फिर आया भियान। का बे, तोहार दिमाग खराब है कि हमार? का भा अब? अब का भा ना, जब तोहरे मामा जौन आटे पकौड़ी उकौड़ी छनवावत रहन, काहे मना कर दिया है? साले हा हा है, एकदम कुल खाइन में लखत रहत है। खाइन बिना लखत रहत है, अउ पाऊ विदाई, पाऊ? तब तक हम विदाई उदाई चाही। नाही मामा, हमका ना दे, हमरे लागे बा। का करी? हुआँ विदाई कह दी, दे दे हमका। ए, तब कह ना सकत रहे, मामा वही बिना लगते रहे, दे दे। अब हिंट देत रहे कि हवा खतम होए वाली है, हवा भरे गया, पैसा खतम आए, ना देत हैं, त का करी? उत्तम देखो, जेकर देन दे, जबरदस्ती करे के चाहिए, जबरदस्ती ना करेन यार, पता ना कैसे मामा मिल गया है हमका। चला, जौन तोहार सहूर है, तोहरे साथे ऐसे न होए के चाहिए। इस तरह थोड़ी ना होत, विदाई उदाई न दे, जबरदस्ती न करें, जबरदस्ती तो करे के चाहिए यार कम से कम। तो उनके ना दिमाग होए, तोहिन जब तोहसे कहन कि चाही विदाई, त का करे, मना कर दिया कि ना चाही। अब हमका का पता रहने इस तरह, हाँ यार। इस तरह, हाँ।